ज्यादा चटा गया का होता? आरती के थरिया ले आओ, देखो आइन के आरती कर दियो, ससुराल से लौटि आए। मतलब जब बोलियो, अरे बोलियो, आयन पूछ रहे हैं कि कितना चोटा गए हो, तो कहा गया आरती आरती की बात कर रहे हो। 8 दिन बाद तुमका होश हुआ हुआ है कि बाप चोटा गा? खबर पाव रहा है, लेकिन का है, बाप का ससुराल का तुम देखो कि बाप का देखो? मरे मरे तो बचे न। हाँ, इलाज करा खातिर कौनो आदमी नहीं ना। हाँ, मोरे तोरे आदमी का मुँह देख रहे न कि कहू ले चले तो हमारा इलाज करा दे। हाँ? फोन तो करे न, वो विनोदवा के पास फोन करके कहन रहे तो वो कहत रहा कि नॉर्मल है। नॉर्मल है, पाटा के नीचे दब गए न। तुम काहे गए रहो खेता? तुमका समझ में नहीं आवत है? हाँ? खेत बनना है, दूसरे दिन वो लागे के रहा, धान लागे के रहा, तुम तुरंते मेहरिया लेके अपने ससुरारी चले गए। हमका तो यही नहीं समझ में आवता कि करी के का करी। मेहरिया की नहीं सुनी तय तो वह खून करे रहा थी, और तुम ऊपर से कहा गया थे नहीं, हमका जिए नहीं दे रहे हो। अरे हाँ, तुम मेहरिया की सुनो, हमरे चक्कर में ना पड़ो बच्चा। मेहरिया की सुनो तुम। काहे मेहरिया तुमका पैदा करिस ना, हम थोरो पैदा किन तुमका। तुम्हरे बात करे के तमीज नहीं है ना, यही के मारे हमार तुम्हार पटरी नहीं खाती है। हाँ, तुम तो तमीज सीखब, हम तुम्हारा बाप ना, तुम हमारा बाप आयो, तुम हमका तमीज सिखाओ, सिखाओ बच्चा तमीज। दुलारे के लड़का के देखो, हैं? तुम्हरे साथ बियाह भा रहा है, वो क्या देखो सब खेती किसानी कर रहा है, सारी के वो करत, तो के मेहरिया करत, हैं? तुम्हरे मेहरिया का, जब तुम ही नहीं करत, तो वह का करी? जब अपने ही पूत में काबू नहीं ना, काबू नहीं ना, काहे मान के नहीं, दूसरे का करी, दूसरे का औलाद के का करी? पढ़े लिखे हैं, बताओ, सब पढ़ाई लिखाई डांड हुआ है, कोनो बुद्धि ही नहीं इनके। दूसरे के लड़कन का काम तुमका दिखाई देत होई, हैं? हम कुछो कर देई, तुमका ना दिखाई देई। तो का कर्यो है, का कर्यो? वही तो बता रहे हैं ना, 30 साल ऐसे थोड़े होइ गए होंगे। हाँ? कुछ नहीं, एक आधा काम हमहू गिना दो, का कर्यो? खाए हगे के अलावा कुछ कर्यो? अच्छा, खाली खा हग रहे हैं, तो एका जिम्मेदार को है? कही थी कुछ धंधा पानी करा देउ, कुछ पैसा दे देउ, तो सुन नहीं रहे हैं। खाली जब भी मौका लागे तो हमका सुनावे लागत है। कहाँ पैसा नहीं बता रहे हो, हाँ? पढ़ाई लिखाई में तुम्हें पैसा नहीं लगा हुआ, हाँ? सब पैसा माटी होइगा, कुछ कर नहीं पा रहे हो। अरे यार, फिर वही बात, पढ़ा लिखा हो तो कौनो एहसान करे हो का? सबके मतारी बाप करत है। साला नसीबे खराब है, नौकरी लाग जात तो तुम्हार मुँह न देखित। ताना मार मार के जिंदगी खराब कर दियो। फलाने का लड़का यह होइगा, फलाने का लड़का वह होइगा। हम कुछ करी तुमका नहीं दिखाता है। यही खैयस खातिर नहीं रहता है घर में। 2 मिनट नहीं बया बे आए, फिर मचा दियो नौटंकी। लागत है यही लागा उल्टे पाँव फिर लौट जाई। तो लौट जा। तो चले। एहसान कर रहा का? लौट जा। हाँ, का यो कहा ने कहा कि जब ससुरारी के मरुआ मरा दिया का, ये नहीं रहा चाहते, तो जा, चला जा। नौकरी नहीं लाग रही, नौकरी आज में सरकारी नौकरी करत का, प्राइवेट नौकरी नहीं करत। प्राइवेट का ईटा गारा करी का? का ईटा? तो पढ़ा है। हाँ, ईटा गारा करिए तो दोबारा जाइए ना तो। ईटन गारा करावे के रहा तो काहे पढ़ाए रहो? तबे तू कहो हियाँ चला जा, हुआँ चला जा, पढ़। अरे यार, तू जा, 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 जा। हाँ, तो भाई, जा, जा। जाई थी। हाँ, जा। रह नहीं देत ही ना हियाँ सुकून से। मेहरिया कही दो ना, मेहरिया जितना सिखा दो, उतना करे। हाँ। बस। जा, जा। जाए तो है नहीं। हाँ। जा, चला जा। जा। हाँ। यहाँ तो सबको उखाड़े रहता है, तो जा अपन ससुराल जा, अपनी मेहरिया की डिग्री दिखा जाए। जा। जा। जा, मेहरा साले।